ए अम्मी, का करे जात हया? आग बारे जाती, खाना बनावे, और का करे जात है? रहि जा, आवत ही, उ बैगन ले आई। ले बैगन, किरण किरण देख के बनाऊ, भरता रोटी बना दू। बहुत तेज से भूख लागे, जल्दी बनावा। चलो ठीक है, जा। हाँ, हम जाते, जल्दी बनाए रो, आवत ही। मनई कहिहैं बिटिया होत है कि बिटिया भया है, बिटिया भया है, बड़ी खोए त बनाए खाऊ बैठे बैठे। हमार बिटिया है, मलकिन भया है, महतारी कहत है कि जौन अटे खाना बनवा अम्मी त खाई। बतावा, ई जमाना आइ गया है, मालिक भया है, हमका कहत है खाना बनवा, बैगन बैठाए दे, ई कइ दे, ऊ कइ दे। ये तरह बाटिन हमरी बिटिया पैदा। चल त किरान किरान भांटा सांटा बैठाए देब, आज मीज के दइ देब, कीरा बीछी सब खाइ लीहैं। हम धोबो न करब एका। चला, एक तो धुओं लागत है, अगियो का जनी कैसे। आज भांटा अकेले भरता बना के दइ देब, खइहैं खूब, बहुत मलकिन भय बाटी। चला, लगा देत ही बरई। आवा दीदी हो। हाँ, बाटे बहिनी, आवा। का भाई, ममा आग ना बतिया तू? हाँ, हमहू आग बारे जात रहे, कहे हमका वो तो माचिस दे दे तू, आज हमरे माचिस वही चुक गा है। बहिनी, माचिसिया कहाँ से दे दी? हमार आग खुदे नहीं बतिया, मैं का दुई तीली बाटे। और वही मैं जानती है, बिटिया सुने ना तो हमार जीव नोच जाए, मरवाए हमरे मनसेधुओ से बताए कि बापे से। आय भैया। और का? तू बिटिया के मालकिन बना दे या का? बतावा, घर दुआर तो है, या बिटिया काहे मारे? अरे, वो बिटिया जानती है, मालकिन बना ना दे, वो मालकिन बन गया है। हाँ। हाँ, एक माने तोरे किहाँ केहू कुछ पाए ना। का पाए, हमका त नहीं लागत पाए। और जब तू जात हो जौन आटे मांगे, हम तो दइ दी थी, तब तो ना कही हमार बिटिया भाई, यहाँ हम तो हम ही मालिक ही। तू भाई मालिक या हमरे बिटिया मालिक है, का करी? ले, ले जा चुप्पे से बार के, आ चुप्पे से ले आऊ, दइ दू फिर। ले। बतावा, हम तो जौन चीज जात हूँ, सब कुछ जौन ई का करती है? ये दे, कर दी थी। माचिस मांगे आ रहे हैं और का? माचिस से मुँह दे का करे, उनका माचिस ये दे दिया है? तो का करी? ये तरह बात है बिटिया। अबे हमार मलिकाना है, ठीक है? तहा पहिले रहन, अब ना बाटे, अब हमार मलिकाना बा। अब जब से ये होइ गई, अब हमार मलिकाना खतम होइ गई। बतावा, हम पाँच तीली बची है। देखे ना रे, बतावा, हाथे छोड़ ली। हाथे से ऐसे छोड़ पाँच तीली बची है, एक हम देब ना, ठीक है? अब लेकिन जब जौन आप कुछ चूके ना, तो तोहरे अम्मी के मांगे जिन भेजा करा कि जा अम्मी मांगी आवा, तू ही ना आवा करा ना, जैसे छोड़ू ना वैसे हम तोका खेद दी छू, वैसे जो ठीक है, हम ही ना आऊ। देहन लौटा देब तोका। हाँ, ठीक है, तोहरे की हम कुछ मंगाई ना आऊ। कैसे नहीं जा, तू पूछा अपने अम्मी से, रोजे कबो चावल आ, कबो आटा आ, कबो कुछ आ, पहुँची रहा थी। एन काव जाने, हम ना जाई तोहरे की कुछ मांगे। नहीं चुका था, कहाँ से लाके दे थी तोका? हाँ। ना जा तू। दूसरे के दे बरे तू मलकिन बन जात हूँ। और दूसरे के यहाँ हम मलकिन नहीं बनी ना। हाँ, दूसरे के यहाँ काढ़े के होता तो अपने माई भेज दे, जा माई तोसी पाटा तो तू ले आवा। काहे ना भेजी? अरे बड़ी होशियार यह बिटिया हमार। हम क्यों बा? हाँ, हमहिन का भेजत है, सही कहत गया बहिनी, अब हम जाबे न करब। अब तू नहीं कहती बोलू, जा नहीं घर में रहू, अपने घर में रहब, जा हटा यहाँ से। देखत या हमका खाए लिए, जानत या खड़े लिए। हाँ, लेबे करे जो नाटे। बहुत बेकार गया। काज नहीं करत, हमका भगवान बिटिया दे देहे हैं इस तरह, हम तो जनते ही नहीं रहे। तब? लावा दे, दे। हम जात ही बहिनी मोरी, तो तार बिटिया मालिक है, अब हमका माचिस छीन लीस हमरे हाथे से, तो अब हमरे किहाँ माई बिटियो देखाऊ जी। हाँ, जा, हटा हियाँ, जा। खाड़े में जो नाटक खेदब लइके डंडा। तो का बैठे बैठे जाबे, जा। हाँ, बहाई के डंडा मारब, गोड़ हाथ टूट जाए तोहार सबका, जो एक ठोरे माचिसे बारे जोना हाथ से छीन लूहू। तू आपे गोड़ हाथ बचाए रहू बस, हमार रहे दे। एक हफ्ता ना लागे, फिर पहुँचियो बुधू। हाँ, जा, हटा यहाँ से। चुका रहा कुछ ना कुछ, जाता है। कच, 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 खोपड़ी खाए हैं आज के। 4 दिन ना बीते, देखू। हाँ, जा, हटा यहाँ से। कहाँ से चली आवत ही सब जनी? का लड़त हो, जब खानी बाजी तो कहाँ जाबू? एक ठी पड़ोसी हैं। एक ठी पड़ोसी हैं तो का करी हम? ये माचिस मांगे। माचिस मांगे तू? देउ ना आज के बाद कौनो चीज, अगर इहाँ मांगत आऊ। जौन दई देत हूँ उठाई के। कम ज्यादा होए तो ही जाऊ मांगे, हम ना जाबे। हाँ, ठीक है, हम चली जाब। हाँ, ठीक है। कब बने खनवा? हमका स्कूल जाए के है, देर होती है। बैगनवा बिटिया चुर के हाँ, तो लेता हो, जल्दी सान के बना दी रोटियां। हम ना लगबे, पैदा तू करे, तू खावा भूख, हम तोका लाग खावा, जा लेके आवा। हम कतौ ना जाबे। जिंदगी भर ठेका ले, बियाहवा कइ देब, अपने घरा जाबू त कैसे खाबू? हुआँ तू जिन देखा, हुआँ पे संभाल लेब हम। तू जा, लइके आवा। जाई ले आई इनका। इनका हम पैदा के ही, जिंदगी भर एक ठेका लिही ही। और का? बैठ जाई मचिया पे। जाई। आटा सान के जल्दी बना दी रोटी, नाहीं मैं बिटिया के हमरे देर होए। अरे राम रे, सब गिर परत है, देखत है। अरे भैया, एमे तो अटवो ना खतम होइ गया है। अब हम पड़ोसिन के मचिसियो नहीं दीन। अब कैसे उनके घरे मांगे जाई अटवा? जाई देखी एक खोरिया पाई ते अटवा ले आई। एमे अटवा है कि ना आया है भैया? एमे तो कुछ दिखाते नहीं आए। एक तो हमरे बुढ़ऊ लाइटिया नहीं लगवाए यहाँ, का जनी कावे कमा धमा पूरा जिंदगी केहेन। एमे अटा पटा हइये नहीं है, हमका दिखाते नहीं न दिने में। जाई देखी पड़ोसिन हियाँ मिले तो ले आई एक खोरिया। अगिया बुत गया है बिटिया, तू बारू नहीं पावत यहाँ। कब से फुर्र फुर्र करती, बरते नहीं है, का करी? ले आई खोरिया, जा आटा लेता आओ, पड़ोसिन हियाँ है ना अटवा। हम ना जाबे, तू जा। अबे कल हम लड़े रहे, भाई दिहे उहे ना हमका, जा हियाँ से। का भाई हमका देंगे, भाई बोलिहैं चार ठी। तोहका दिहे, जा। तोका कही तो मलकिन जिन बना करा, मनई के आगे जिन बोला करा, तू मनई के आगे पहले बोल देत हो। जब मलकिन बनाया तो हम कहे, "आप मलकियाना दिखाई दी।" अब जात ही मलकियाना दिखाए, भाई 20 बात भाई हम इनका बोलिहैं। हाँ, जा। मार दे कि जल्दी जल्दी झाड़ू हम। ए बहिनी, हमका खोरिया चावल दे दे तू। चावल तो मांगे आया है, ठीक है, और एक जौन पहिर के चली आवत गया, ई नीक लागत है? देखत गया झाड़ू लगावत। रसोइया बनाया है। अरे रसोइया ना बनाए बने, ई बिस्तरा है जौन गर्दा चली जाए तो हमरे बिस्तरा पे। अरे बहिनी, एका नहीं जानत रहे कितना गर्दा है, बिस्तरा है। या देखत बाहर तो कितना झाड़ू गर्दा निकलत गया, देखत सब चप्पल बाहर है। तोका हुआं देख के उतार के चली आवे के रहन। ना जानत रहे, चप्पल उतार के बाहरे आवा जा तोरे किहाँ। तू गाँव में ना आया का? उतार के मुहारे के लगे जाई थे। एक ना जानी कि तोरे एकदम ये दुआरे चप्पल उतारत जा। अपने घरे डेहरी के लगे उतार देबू। हाँ। और हमरे किहाँ जौन अटे घरे चली आवत गया अंदर। ये डेहरी के लगे ना, ई तो ओसारे है, एमे हम चप्पल पहन के जाबे करी थे। नहीं भैया, ई तोरे किहाँ लगेस्ता हो, हमरे किहाँ ना, उठाई चप्पल। तू भक्ति नक्ति नहीं है का? हाँ, भक्तिन थइये यही। जानत ना? कहाँ राम राम सुनू? अरे, कहूँ नाहीं सुने, लेकिन फिर भी घरन में पूजा पाठ करी थी। का बहिनी? हाँ। पूजा पाठ तो सब करत हू, ठीक है। हाँ। लेकिन ऊ कावा धरा है? अरे, ऊ चप्पल आ धरा, ऊ किचन के चप्पल आ हमरे। ई किचन के चप्पल आ? हाँ। तो आ बहिनी, तोरे चप्पल लगे, हमार चप्पल। माँ सोने बा। अरे। ऊ खाना बनवे बरे स्पेशल चप्पल धरे ही हम। हाँ, दू मेर के चप्पल धरे या खाना बनवे बरे। इही बरे तू किचन के चप्पल जनाए कि किचन के चप्पल आ, वही एक के तरह सेम धई दी तो कैसे जान पाई कि किचन के चप्पल आ? अच्छा, एकर मतलब बता, हमका चप्पल उतार के चावल देबू कि ना? हाँ, पहले चप्पल हुआं उतारा और हियाँ आवा बैठा। अच्छा, चप्पल उतार के आई, हाँ, ठीक है, हमको चप्पल आवा, आवा बैठा। ये ठीक है, उ तो ठीक है, हम हाँ। देखत है। हाँ, बैठा। हमारा खिए उ। बैठा, बैठा, हम बतावत है। हाँ। अब ना दीन लीन वाला सामान सब बंद। काहे? केहू को न उधार देब, न केहू से लेब। अच्छा, ठीक है, उधार न देबू, हाँ, न लेब। न उधार लेबू। हाँ। तू तो ठीक है, तोहार सब चीज समाप्त है। हाँ। तो देखा जाए, तोहार कई दिन बीतत उधारे में। हमार बीचे, काहे बरे हम आज माचिस मांगे गए पड़ोसिन किहाँ। हाँ। वो जौन आटे माचिस दी, उनका बिटिया हाथे से छोड़ लिहिस। हाँ, बताओ, बहिनी। हम उधार, देखा, हमरे खिया जे होत, हम तो दे दी थे, लेकिन हम क्यों, हम जानती है बहनी मोरे, हम तो उधार सबके दे दी थी और सब लेके चली जात थी, और जब हमका जरूरत पड़त है, उनके घरे जाई थी, तो उनके सबके घरे बिटिया मालिक रहत थी। अरे बहिनी, उनके खिया सही में बिटिया मालकिन है। ई बताओ, गलत बात है कि ना? नहीं, ई तो सही है। जब हम आपन सामान देत ही, तो अगला काहे ना देता है, अगला ना दे तो हम कैसे देब? तो एकर नियम बंद करेन के पड़े ना। ई तो बात सही है, हाँ। लेकिन तू हमरे खिया ना आया रहू मांगे। अबे हम तोरे खिया ना आए, अब आज एक जने खिया माचिस मांगे गए, वो दीही, उनका बिटिया फट से आज छोड़ लिहिस, छोड़े लिहिस, ऊपर से हमका खूब बोलबो भा, गरियोबो भा। उनका बिटिया वैसे है ये, उनका गरियोबो भा, जात गया कि नहीं, यहाँ से भागत गया कि नहीं, बताओ, ये तरह के बोला और लड़ाई में ढीठी नहीं। हाँ, और उनका चारों दिन ना बीता, तो रोज कुछ ना कुछ उनके चुके रहत है। ठीक है, जो कुछ चुका रहे तो आओ सीधा जवाब दे दूँ। हाँ? लेकिन हमका तो देबू। हाँ, अब ऐसन बात है, तब तुहूँ के दे देबे। हमका देबू, हमरे खिया मांगे अबू, तो हम जौन रहे दे देब, आ हमरे खिया ना रहे, हाँ। हम सीधा भाई, जैसे तू हमका कर रहा, वैसे मऊ कर देब, आन पड़ोसी खिया मांगे। का करी बहिनी, इतना देखब तो आज सबको देबे। ए बहिनी, आटा दे दे तनी के। तोहका हम चार चूल्हा क अगियो नहीं देवइया ही, तू आटा क बात करती है। का बा बहिनी, एक घपोला दइ दे, आज हमरे नाही बा। घपोला का दइ दी, आपे चीज सोना समझत हू माई बिटिया। कौनो घपोला, हाँ, देखत तो बा। अरे बहिनी, बड़वार परिवार है, लागे ना का, तू तो गजब यहाँ। हमका लागत अकेला रही है, पोवा वाले मनई यहाँ। इनके खिया जाबू ना, चार चूल्हा क आगी मांगू, तबो ये न देइहैं माई बिटिया। चीज दी, फट से बिटिया फट से हाथ छोड़ ली, सो चार ठिमका बोलबो, बस जात गया नहीं है से तुरंत रखे। का बहिनी, ऐसे करबू तू? तो बिटिया माचिस मांग बिटिया मजाक करत रही ही, इनका जनतू नाई, बहुत जल्दी जरसो लोग के चली आवत ही। बिटिया हमार मजाक करत रही। इन तो कहत ही बहिनी, इनका बिटिया, इनके अम्मा माचिस दी, उनका बिटिया तुरंत छोड़ ली, हमका गरियाऊ बा। चुप रहा, ये झूठ बोलत ही, हाँ। बतावा, देबो नहीं भाई, और छोड़ लिए से, और चार ठिमका बोलबो, कहत के हियाँ जात क्या कि नहीं जात क्या, ना कहबो भाई ही। सुना, बिटिया नहीं मालिक की है, हम खुद मालिक है, के कहता है बिटिया मालिक की है। तो फिर मचिसवा तू ही दे दे, तू बिटिया तना दे। हम देत रहे, लउबे नहीं भाई मचिसवा। हाँ, बताओ, बिटिया फट से हाथ से छोड़ ली, गरियाऊ बा, कहत के जात क्या नहीं, यहाँ से निकला जल्दी यहाँ से। नहीं बहिनी, और इनका खुद ही चार ठी सुनाई से इनका बिटिया। बहिनी, फिर हमका लागत है झूठी बोलती है। अब तो का, अब जैसे विश्वास के ऊपर भरोसा हो, जैसे विश्वास एक दिन ना, एक दिन तुहू आइ के मांग लू, पता लग जाए विश्वास आए कि ना आए। ठीक। तब विश्वास परे तुहू का। ठीक, ठीक। काहे बरे, जब तक तोहरे ऊपर ना परे, तोका पता ना चले। हाँ, लेकिन हमसे भाई कहत में नहीं बहिनी, हाँ, झूठी नहीं। सब सफाई के बतावा, हमरे रहते बिटिया कैसे मालकिन हो जाए? अब तोहरे रहते बिटिया कैसे मालकिन हो जाए? तोका बिटिया डपटे चाहिए। तो उहे तो बतावत है, अब वही तोहर बिटिया मालकिन हो जाए तोहरे आगे, तू बतावा, अगर तोहरा बिटिया मालकिन हो जाए तो हमारा हो के होए? नहीं, हमार बिटिया मालकिन नहीं बा, हम तो जौन जात ही मांगे, हम दी तो हम लई जाई थे। हाँ, तो उहे सबके जाना का, फिर दूसरे के जान के, दूसरे बिटिया बेटवा देख के सब मने ऐसे कहा थे। जा बहिनी, हम तोका आटा उटा काते कुछ ना दे पाउब। तू ये तीली जब माचिस नहीं दे सकतू, तो हम भगोला भर के कैसे इतना बड़ा आटा दे दी भाई? बहुत के देहे, बहुत के खाऊ माई बिटिया, अब लेकिन हम ना देब खाए बरे। चलो ठीक है, फिर जात ही। जे तरह तोहार बिटिया खेदिस ना, जा उही के भेजा। जात ही, हाँ, हाँ, उही के भेजा। इनका आटा, तू ना आटा देबू, हम इनका कैसे देब? मौत मार दे। अरे तू एक दिन इनके हियाँ मांग के जाऊ ना, देखू तब पता चले कि का हाल है इनके माई बिटियों का। इनका कुछ नहीं लागत है भाई, जौन भरसारी के ऊपर लीपत यहाँ हमार बिटिया कुछ ना बा, हम ही नहीं जौन कुछ है। हम कहती माचिस दीस, हाथ से छीन लीस, हमका कहत के जात या कि ना, ये निकलत या कि ना, जबरी घरे से निकाली से। चिंता जिन करा, भियान हमहू जाब। हाँ, जाऊ तब पता लग गई असलियत, तबे तो लीपत यहाँ कि हमार बिटिया बहुत शरीफ है, हमहू बहुत शरीफ है। ज्यादा लड़ के आओगे। हाँ। तोसे ज्यादा तू तो ना लड़ू, हम चली नहीं आओगे, लेकिन हमसे ज्यादा हम लड़े ना, हमके जा, जब अउबू हमरे हियाँ ना, तब तोका हम असलियत बताउब कि देखा तो काम कहीं हाथ नहीं आउब, जा हियाँ से तू निकलत गया ना। चलो ठीक है, मन के खिन भियान जा। हाँ, जाओ। तोका दे देते, लेकिन अब इनका हम कुछ ना देब, चार तू, हाँ, लाओ दे देते। उनका चावल हाँ, दे देते ही, बैठा।